देखत है रे दीदी, ई जून होइ गए, अबहीं एक कुल्ला चाय नाहीं मिली पिए के, अपने सबका मिली हुए। नी कवने लढ़िया ढकेलत है कि भाई अपन सबका एक कुल्ला चाय नाहीं दी पिए का। पतोहियन का तो जाए दे रे बहिनी, पतोहिया का पूछिहैं, वही तो ऐसे आन के घर का आई बाटी, वही तो ठटक मिजाजी भई बाटी, वही तो पूछे दूर का मुँह से बोलिहैं ना, जब अपने नाहीं बोलत ना, दूसर केहू का बोले बहिनी, अपने नहीं बोल के राजी बा मुँह से। गुठली बा, गुठली। ओके त भाव मिजाज मिलता ही नहीं एक्को पैसा के। एक्को पैसा के मिजाज मिलत हुए, का जानी कहाँ चंपत भई बा। मुँह से गाड़ी से बोलती नहीं न जब से आई है। पानी और चाय तो जा चुअर की। सोचती है हमार दुनो बहिनी आई बाटी ससुर से, तो लाओ चाय पानी तो कराए देता है, दूर से बेचारी नाहीं बाटी। हमार भौजैया नाहीं पूछती है तो, लेकिन ना, उहाँ नहीं मुँह से बोल के राजी बा। दीदी, आज के जरकसिन ना है उ बस बनाए के आए। कबो अपन सबका पूछिस? गुठली चाय पानी, खाना पानी क्या जा पूछे? कबो ना पूछे। सब दिन का जर तू कही है, भतार काटी गुठली। इनके पक्ष में हमेशा रहत है। उन्हीं के, ओमा रहत है, हमेशा उन्हीं के पूछ पकड़े रहत है। जौन जौन भौजाइन कही, वहाँ वहाँ करे। नहीं तो अपने मन के अपने आ रहे, कोनो कार कर लिए। तो उन्हीं के पूछ पकड़ बैठी है कौने कोने में भौजाइन के साथे। कबो अपन सबका से बोलिस शुद्ध से, सुधे मुँहे? हरदम सेवा लड़ाई की सोए। अपने अम्मा का गलती बा बहिनी, अपने अम्मा का है। अम्मा वैसे बाटी ना, उनका राखे बाटी बिना मतलब का है। जानती है, उनका चाहे ना ससुर भेज दी उनके, बोला राखे बाटी पता नहीं का करेगा। मन का कहे रही, वैसे दुख सुख झेले, का जानी का करे, हियाँ चली आई बाटी, 6 महीना है के मुँह उठाई के। हे दंदती है, खाती है, उड़ती है, वैसे भौजइयो है, अपन सबका देख के जलत ही, लेकिन ओका देख के ना जलती, ओका देख के जले। दीदी, तू ना जानतू, जैसे करनी वैसे भरनी, जैसे जी करे वैसे पाए। अबहीं का, अबहीं तो उनका और दुर्दशा हुई। अबहीं तो माना ससुर से लड़ाई कइके आई बाटी, अबहीं उनका छूटी छूटा होई जी। जानी दीदी, तू घबरा ना, बस ऐसे देखे जा बस। जी पैसा कबो देख के ना जुड़ाई, जानी दीदी। या बसंती बहिनी, आ हुए उठली गुठली के बात छोड़ा, ओकरे बारे में सोचबे ना करा। फालतू के बात सोच के टेंशन खोपड़ी पे लावे। ई सब बात खतम कर, पहले बताओ कब चलबू घरा? नहीं तो बुढ़िया अपन सबके फोन कर दिए अपन सबके लगे, और नहीं तो अपन सबके मर्दा चला आवे हियाँ, पता लगे मरता पीटत लेके चला घर का। काहे न हो जा दीदी? बसंतिया, अब आए ही तैसे खाली हाथ थोड़ा जाबे। अब बुढ़िया से बोल के तब आवा गबाए कि हमारे अम्मा एका दही, हमारे अम्मा ओका नहीं तो कुछ चला ही लीन जाए अम्मा से। नहीं तो पता लगे हुआँ गए पे बुढ़िया के ताना मेहनत सुने के पड़े। अपन सबके मर्दा लोग कचरबो करे कस के घर ही में। काहे न हो जाई? राबड़ी मिल जाता बा तो चला जाए, अब बुलाओ अम्मा को पूछा जाए का देती हैं हमारे सबका। बिना मिले तो थोड़ा जैसे जाबे अकेला में। कुछ लेहे चला जाए, नहीं बुढ़िया ऐसे कह के आवा गबा, बहला फुसला कौन खाना आवा गबा। बुढ़िया देखे तो जरवा लोग लागे करे, खाली हाथ चला जाए तो। दीदी, एक बात यह है, 400-500 वाली साड़ी लीन न जाए, जानती है? जौन 5-6 हजार का साड़ी हुए, वह साड़ी लीन जाए। 400-500 वाली साड़ी न लीन जाए, ठीक ना, दो दो साड़ी लीन जाए दो जनी, तब बस बुढ़िया के दीन जाए, नहीं तो कहाँ से दीन जाए दीदी? जानती है, तो कहिया आवल बुढ़िया हो ना, आसम बैठी हुई। जानती है, बलाव अम्मा का, बलाव, कहाँ गई अम्मा? बलाव, वही भौजैया टहले में लाग गया, पूछ लीन जाए, काव काव देती हैं अपने सबका। नहीं पता लागे भौजैया देख ले तो और जर बुताई हैं। अम्मा, ए अम्मा। का बा चंपा बसंती बिटिया, बलाए हो का? अम्मा, यही खातिर बलाए हो हमका? बैठ के तोहार घर रखावे आई यही का? जब भाई चाय पानी ना मिला, न तोहार पतोह है कमाई चाय लेके, न तोहार बिटिया आई छोटकई, कि वह आई हुए पूछ ली से एक लोटा पानी। केहू परानी देखा ना पर हम तोहार घर रखावे आई माई। का हिया? पतोहिया ना पूछत या तो ना पूछे, का तू ना पूछ सकतू? तोहार बिटिया ना पूछत ना पूछे, तू तो पूछ सकत हो। आय अम्मा, कि तू ना पूछ सकतू? ए बिटिया, चंपा बसंती, तू भाई चाय ना पियो? तू का भाई दूजे चाय ना मिली, भगवान दई जून होई गए। हे राम राम, ई दशा बा हमरे घरे के पतोहन के सहूर। केहू लाए के दिए तब तो पियब रे अम्मा, कि अपने जाके लेके पी लियब निकाल के आए। बहिनी सब अपने कामे बूते में भिड़ान है। अब का बताई, दुनिया भर के गोरू बछरू है, 1 घंटा तो लागत सुबेरे गाइन गोरू में, दूधन सूध लगावे बांधे छोरे में, गोबर सोबर फेंके में। बहिनी लइके पी ले हो तू, कौन हमें मलार करत हो, रिसिया वाली कौन बात है? अपने घरे में बाटू, कहूँ अंते तो वहाँ नहीं लइके पी लिया कर तू का। देखा दीदी, देखा, देखा अम्मा के देख दीदी, कैसे पतोहन के बड़ाई करती हैं अपने सबके सामने, देखा, देखा कैसे बड़ाई करती हैं। आवे अम्मा, भौजाई हमरे तीन तीन थी, हम काहे के लाइ के चाय पी? बहिन हमरे, महतारी हमरे, भौजाई हमरे, तब हम लाइ के चाय पियाई नैहरे में, हम ना पीबे, हमें लाइ के दिए तबे पीबे चाय, नहीं पियब ना। गुस्सा ना बहिनी, गुस्सा ना बच्ची, अबे बलाई त तीनों पतोहियन का, लाओ चाय वाय पानी वानी दिए तुका, गुस्सा ना बच्ची हो। तीन जनी है, का जनी त दे दिया चाय पानी, इधर जो चाय पानी नहीं दी तुका, भतार काटिन, रुका अबे बताई तहन के सब जनी, घबराए ना। हे अम्मा, रुका, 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 अबहीं ना बलावा भौजाइन का जानू, हमें एक बात पहले तू बताई दिया। आवा अम्मा, रोज फोन करके रटे रहे हो, बच्ची कहिया आबू, बच्ची कहिया आबू। अब आए गई, बतावा का धरे है हमारे सबके ताई, कुछ लाई है? अच्छा बताओ छोटकी भौजी, का का लाई अपने नैहरवा से? अबहीं नई नई सदिया भय हमन का। का लाई अपने भाई नैहरवा से? कुछ नीक नीक साड़ी वाड़ी लाई है कि नाहीं? अम्मा, का लाई हमें सब ताईं छोटकी भौजी? कै हजार साड़ी ले रही ही? 10-10 हजार के ले रही, 5-5 हजार के साड़ी आई बा। अगर 10-10 हजार के होए तो वाला जिंदगी संवर जाए अम्मा, साड़ी पहन लेब तो वाली हम। भगवान, अब इनका पे दुनो बिटी मन का समझाई, का बताई बहिनी? छोटकी पतोहिया तो हमें अठी चिरकुटा वैसे ना दी कि चिरकुटा वैसे दे हुआ है। इनका सबका दे, जब हमें ना कबो पूछिस, तो इनका सबका कैसे पूछ ले? रजवाड़ा के घर के बिटिया ही ना आवे बाय। और का वे भतार काटो लइके आई बाटी, कुछ इनके बाय? लोहे के समुंदरी कहियो ना पूछ लिया, बूढ़ा तू पहिले लिया। दीदी, दीदी, हमें लागत है छोटकी पतोहिया अम्मा कुछ देहे बा जरूर, यही से कुछ बोलता नाहीं ना, बगल मुँह कइके खड़ी बाटी, कुछ पाए जरूर ही है अम्मा। सबका दवाइये नाहीं ना, सोचती हम दे दिया तो कम होई जाए, ऐसे अम्मा कुछ बोलती नाहीं। नहीं बहिनी चंपा, बिटियन के हक मा जौन रहे तौन बिटिया पउबे करिहे, का करबे हम बिटिया के धन दौलत लइके आए बिटिया? भगवान के जाए बा, भगवान के पैठारी मिले कि ना मिले, जब बिटियन के धन धइ लिया हम लइके, बिटियन के जौन नसीब बा, उतना पइहे बिटिया हमार। ए माई हे, फिर बताओ माई, का लाई बाटी भौजी हमारे सबकी ताई? कै हजार का साड़ी ले बाटी, बताओ तो माई। अरे तो देखे न होबी, कै हजार सड़िया लेके धरे बाटी, कम से कम 5-6 हजार के हुआ चाहिए, तो बढ़िया लागे शरीरिया पर, अच्छी लागे पहिनब तो। हाँ बताई बहिनी, छोटकी दुल्हनिया का लेके आई रही, का ना लेके आई रही, वो 400-400 का, 200-200 300-300 का साड़ी भाई एक एक सबका दी सी, और 10-10 रुपया सबके हाथे धई दी सी। और छोटकी दुल्हनिया कुछ ना लेके आई बच्ची, कुछ लेके आई रही हुए। बोला, "चला, कौनो बात नाहीं ना, जौन बा हमारे तौन तो हम दियबे करबे, चाहे पतोहिया दिए, चाहे ना दिए, हम तो दियबे करबे, काहे परेशान है इतना बच्ची? खुशी बाटे, हम तो दियबे करबे जौन हमें दिए के बा, चाहे सब जने दिए कुछ चाहे ना दिए। हमारे छोट बेटा का बियाह भा बाटे, बियाह में उबे ना आवे बोलाए ने सब जनी, तो का करी? अब लइके धरे दियबे, कोई खटौन के मारा आवे ना पायु बियाह में, नहीं आउतू ना।" ए माई, कैसे ना तहार पतोहिया कुछ लइके आई? कहत रहे बहुत रजवाड़ा घर के आई बाटी बच्ची, बहुत बड़ मनई खिया खुए, तब काहे ना कुछ लइके आई तहार पतोहिया? आय माई, हमारा तो हक बनत है, हमारे छोट भाई के बियाह भवा, छोट भौजाई नहीं, तो हमारे सबका तो हक बनत है, कोनो सोने वोने के चीज निशानी पाई जाई। ए बार से आखिरी बियाह रहा है, अब सबके बियाह गवन होए हो आए गवा, बोला तब नहीं तू लइके धरू गिलास, लइके धइली कुछ, देखता है अपनी बिटिया का सब चीज दे दी। अब एक बार से बियाह गवन ना परे जल्दी से कुछ। हाँ अम्मा, और का, हमरे सबका तो हक बनबे कर, भौजी बुलाओ, भौजी का देखी तो का का पहनी है, कै हजार वाली साड़ी। कह दी हमें साड़ी नीक नीक बढ़िया बढ़िया। अलमारी खोले चाहिए, देखी तो कतई सुंदर सुंदर साड़ी रखे बाटी। बिना लेहे जाबे ना। आई लोग नहीं के, ये एक चिरकुट तो हमें मिलाई नहीं। बियाह का क्या लिए माई एक चिरकुट तो ही ताई लाई है। तेरा साड़ी धोती दे रही, बड़ी साड़ी धोती वाली होई गई बाटी। अरे मोटकी दीस ना, तुम्हारे ललकी के दीस एको साड़ी दे हुए, ना हम ही के दीस, तुमके भतार काटिन के दई है, इन्हों को ना दे एको। चला बाची हरा गुस्सा न रिसिया न बहिनी, चला घबरा ना, जब वैसे तो पतोहिया न दे तो हम तो देबे, हम तो धरे नहीं लइके तो ही ता साड़िया बढ़िया बढ़िया दू जनी ताई, और तू का देबे साड़िया हम, घबरा ना बाची। अरे देखी तो, दुइ ठी नंदी नंदा आई हैं, चले उनका खाना पानी पूछ ली, नहीं कहीं भौजाई हमार पूछबो ना है भाई, खाना पानी या कब से आके बैठी है। अरे अम्मा, भौजी से तो ना मांगब कुछु, लेकिन जौन ताई दीस ना माई, ओकर किंजा भारे में दीस साड़ी हमका। 10,000, 5,000 वाली साड़ी चाही हमें, 1,500 वाली साड़ी हमें ना चाही, एका जान लिहू। हाँ अम्मा, एका जान लिहू। अबे पहले तोहार बियाह गौन न होए, तारे बिटिया बेटवा का जौन मांगी ता तौन तौन हमें सबका दई दिहू बस। एक तो चुपे चुपे बियाह कइ लिहू, दूसरे सुधे सुधे नियगो चार ना दिया, बुकला दई दी बहिनी बिटिया का। ऐसे चुपाई मार के जौन दिया थोड़ी दई दिहू बढ़िया ठिकाने से नियगो चार। नहीं जाने रहू। हाँ? आओ, हम सुनित है दादा, हम तो हैं हियाँ खाना पानी के बारे में बात चलावे। हियाँ तो लेना देना वाली बात चलती है बहिनी। ई का हियाँ हुआ था दादा? अलगी बिलगा बंटवारा के बात होती है बहिनी। मोरे रामे, दुइना भातार काटिन जब आवत ही घर लूटनी, तब घर लूट के हमारा लइके चली जाती। बुढ़िया का बहलाए फुसलाए के जरूर से जरूर कुछ ना कुछ जरूर लइके चली जाती, चाहे जवन चीज लइके जाए। तो बिना लइके पेट ना भरते भातार काटिन के। अरे बहिनी, घबरा ना बिटिया, जौन कुछ है हमरे, उ तोहरे सबके दवाई सब कुछ। और क्या कया है? तोहरे है बिटिया, चिंता ना करा, जितना हमरे कुल बा सब तोहरे है दू जनी के। 10,000 के साड़ी, अठी 15,000 के साड़ी बा। एक ठोरे में जाना डायमंड लाग है, एक ठोरे में हीरा लाग बा। अब बड़ी सुंदर सुंदर साड़ी यहाँ दुई न जानती है बच्ची, दुई साड़ी बाटे। जनी लाई लिया जायू। नाही रे अम्मा, एक साड़ी न लियाबे, हमें सब दू दू साड़ी लियाबे, का जान लिहू, 15-15 हजार का। हम नाही, हम मानब ना, बिना दुई साड़ी लेहे। हाँ अम्मा, दीदी के दुई साड़ी दिया, हमको दुई साड़ी दिया। एका जाने रहू, कबो न दिए न कबो लिए। बेटा के बियाह के बाटी, अब की नवा नवा हचुआरी से, तो दुई साड़ी ना दे सकते, महंग महंग किराए दिलावा। हमें दिया, हम जानी तना और कुछ। बस नहीं मनबा भैया बाबू लोग, हर हम काव बताई, तुसे काव न बताई। एक ट्रंक हमार बुढ़िया साड़ी धरे बाय, एक ट्रंक पूरा भर के बाटे। और चीज गहना जौन धरे हुए ओकर बाती न लगे बाय, लेकिन हमसे नहीं पता बाय काव दाई लाई दीस, अपनी बीच में उठाई दीस, काव वहीं बचा बाय। कबो नाई बुढ़िया टुढ़िया भतार काटी सांस लियत के सांस लियत हुए, काव हमरे बाय काव उड़ाई दीस, अपनी बीच के पीछे फूंक दीस, बारी गए आग लगाई दीस। का कहे नहीं, अपनी बिटियन का दई लाई दीस, अपनी बिटियन का। हमें सबका तो ना कहे, तब लिया 200 का साड़ी पहिन लिया। एठी लोहे के मुंदरी तहत हमें सबका ना कहे, पूछी बुढ़िया भतार काटी कि बुढ़िया पूछी सुए। सब बिटियन के पीछे फूंक दी, जितना धन संपत्ति बा सब फूंके देती है। ए भैया बाबू लोग हर ऐसे का बताई, ऐसे सलिया में 8-10 चक्कर आवा जाही से लगाए रहे अभी। ए नंदी नंदा हमार भतार काटिन, तो यही जान लिया कि भीख मांगे लायक हमार सबई होई जाओ। पक्का है बिना भीख मांगे छुट्टी ना ना, ए बुढ़िया के चलते। ऐसे ऐसे आवा जावा करिए, ऐसे 10 चक्कर मारिए महीना में, साल भर तो बहुत होई जाए। तो जैसे सब पूरा घर, घरे के ईटा तहत माटी तहत ढोए ले जाइए भतार काटिन नंदी नंदा। जौन बाटी, सब नंद हुए चाहे चूल्ही भार में चली जाए, भक्खर में। अरे बहनी ठीक बाय, तोने दुनो मिले बैठ, हम हेलोयन के बिटिया कहित है, अब चाय पानी बढ़िया बना के तो लावत है, खाना पानी सब अब तोका एक बिस्तर देवा दीता बिटिया, घबरा ना बच्ची, चिंता ना करा, जौन तोका मिले के बा मिले, चिंता ना करा। ना भतार काटिन लोग का पेट भरा बायन के, अब ही ना नाही, इतना फुसलाए पढ़ाए के बुढ़िया के, अपन इतना बेग भरत ही कसत ही है, तब ना पेट भरा बाय। पूरा घरे लई जाबे हैं, वही चाय नाश्ता के जुगाड़ के ही बाटी। भतार काटिन नंदा नाही, घर लूटा नहीं है बाटी, घर लूटा है हमार। अरे अम्मा, जौन दे लिए के बा लाओ जल्दी दे दिया, हमें सब धई पने बेगे मा। अब सब वही काम बूत करती हैं, करे दिया, नहीं तो देख ले तो जर बुताई हैं। जानी अम्मा, लावा जौन दे लिए को हमें दे ले दिया। अब बेगे में धई ले उठाई के, नहीं जान दे हैं भौजाई ये सब। चोरी हुए रे बच्ची, कौनो चोरी हुए? उनके हलवाई के बिटिया से हम डराई थी, हलवाई लोग के बिटिया से हम डराई तो नहीं। उनके बाप दादा कमाही आटे, उनके बाप दादा कमाही ना आटे, हमार आटे, हमार। हम जौन दे ले दिया हमार, उनके हिम्मत ना हाथ पकड़ लेई हमारे चीज में। भतार काटिन के, मारब हाथ टूट जाए हाथ। हम चाहे जौन दिल लिए अपने बिटिया के, तुमसे का मतलब बा? वहू जहाँ पर नहीं है, उठाए लावे। हमार बिटिया, हमारी चीज में हमारे बिटिया का हक ना, ना तर क्या? उनके हलवाई लोग के बिटिया का हक बाटे का? हाँ, हाँ, बूढ़ा, तोरे मर्दा कमाहिया ना, तोरे मर्दा कमाहिया, तो फूंक दिया बारिया ना, बिटिया का दई लाई दिया सब, उठा के बिटिया का दई दिया। का हुए बेटा के ताई? बेटा तोरे हइये ना, बिटिया के तो पैदा की हो, बेटा कहाँ पैदा की हो, बूढ़ा टूढ़ा, सब बेटी, बिटिया का दई दिया, घर दुआर सब लदाई दिया। का हुए बेटा के लाई के? बेटा के हिस्सा हसिया था, थोड़ा बाटे हिया। हमार मर्दा सब कुल कमा कमा देत बाटे, वो तो अपने बिटिया पे लुटावत बाटू। हमार सब के साथ कब से चिरकुट खा तू बूढ़ा टूढ़ा, कुछ खरीदत हुआ? हमारे मर्दा कमाई लुटा देती है, अपने मर्दा कमाई सब लुटा देती हैं, बस सबका बाहरी भूई बैठा देती हैं। करते तो केहू बोले वाला रही ना, नहीं लेके चप्पल फट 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 मारे खोते, तो तोहार दिमाग ठिकाने लग जात बूढ़ा टूढ़ा। जान तू मुड़े के बार तोहार पाक गवा, दिमाग तोहार नहीं पाक है, सही होई जात तू। अकिल ना भाई, मुड़े के बार पका जाए जा बूढ़ा टूढ़ा तोरे, ऐसे बुढ़ाई गए सहूर ना, तोहार आँख मूंदी ली बाटू बेटवन की ताई अपने, बेटन की ताई तोहार आँख खुली बा बस। जीजी, जीजी। चुप रहा, चुप रहा। वाह, ललकी दखिनहिया लागत है एरिया का आवती हैं। आवती हैं, जय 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 करत। हरदम जय जी आवे करत ही। अरे अम्मा, उनके समिला समाना ना कुछ दिहु हमका। नहीं देखी ले जर बुतई है जर। वैसे जर बुता थी। कुछ दिया तो देख लिए थी तब। दिहिस रे माई, जब उन्हें सब घरे वाले ना रहिए तब। अब ही ना दिहिस, नहीं देख ले जर बुतई है। बिटिया ठीक बा, घबरा ना फिर, अब ही ना देब। उनके सब मिला के सामानवा ना देब कुछु। भतार काटू आओ, ललकी दखिनहू आओ। तोहरे दुइये मिला सब जग सुन रहा। आवा जल्दी से, जग भर जे तोहरे दुइये पहुँचत है। पोल के पता लागत रही, अब पता लाग जात का बूढ़ा का का धरे हैं, का उठाए हैं, का दिया तिया की हैं अपने बिटियन का। बोले दुइये काई कहाँ टपक परी है भतार काटिन। एकदम से मारे बाटी अकच के ही बाटी है। ललकी का भाई, का तो तोहरा मुहा रहे था दीदी दीदी कह रहा था, का बात ललकी? ई का, का है गा ललका जीजी? काहे इतना गुस्सा में बोलत बाटी? आय ललका जीजी? तो कौनो बात जरूरी है दखिना हो, तब है बड़की जीजी के गुस्सा अपने सबके ऊपर उतरत बा। इतना बड़की जीजी कुछू कहती, कौनो बात जरूरी है, बड़की जीजी इतना गुस्सा नहीं है। जीजी का है? काहे इतना गुस्सा नहीं बाटू? कौनो बात है का बड़की जीजी? का था? बाद में बताई थी माई लोग तुम्हें सबका का है। चली आवत है मुँह उठाए के जीजी जीजी करत। आइ गए हलवाई लोग के बिटिया, आइ गए। इतना तो हमका ना पता बाय, दुआरे मोहारे केहू आए तो का चाय पानी न पूछा। आइ गए हलवाई लोग के बिटिया, मुँह उठाए उठाए लखइया, खड़े के बात बनाए। का चाय नहीं मिला बूढ़ा, के नाय पीस के बाकी रह गा। हमरे दुनो बिटियन का घुंघटहियो, हमरे दुनो बिटियन का ना मिला हलवाई लोग के बिटिया, भतार काटू नहीं के। चंपा बसंतिया का दिहू चहिया पनिया, नाश्ता पनिया दिहू चंपा बसंतिया का? कुछ दिहू करे का, खाए पिए का सुबेरे से? अपना तो खा लिहू, गुचिया लिहू, घूमत है आरी वारी। भतार काटू है के हलवाई लोग के बिटिया। बूढ़ा, एहमा दिया लिया वाली कौन बात बाटे, हैं? कौन बात बाटे? का उनका घर दुआर नाय होए का? का उनका घर दुआर नाय होए? लइके ना पी सकती कि लाओ लइके पी ली? देखत ये सब भौजाई लोग काम में लाग गए हैं, तो उनका चाही ना कि लइके पी ली चाय पानी आपन? उनके पीछे पीछे लइके घूमी हमारे सब ही चाय नाश्ता का। रिश्तेदारी करे आई बाटी जाना, रिश्तेदारी करे। ई नहीं कि लाओ कुछ कराए धराए ली, अब अपन खाना पानी बना बा, चाय पानी तो लइके खाए पी ली, चाय नाश्ता कर ली। उनके पीछे पीछे लइके मेरे साथ घूमी का? ये में जरे मरे, नैहरो में आके जरे मरे। तो सबके विचार में बाटे कि हमारी बिटिया यूं आवत लइके खाए, बना के खाए, तबे खाए के पावे। और का तू तीन जनी बना के खाओबू हमारी बिटियन का, हलवाई लोग का बिटिया? समझ में आवा जीजी, आवा समझ में आवा। ई दुइने आवत ही तो केतना बुढ़िया का भड़कावत ही, केतना भड़कावत ही। ए तो बुढ़िया केतना ठीक से रहत बा सबके साथे। इनके दुइने के अउते बुढ़िया बद्दाई जात हाथी के तरह, हाथी के तरह बद्दाई जात बुढ़िया। कान चुगली लगाई बुढ़िया के काने में, फुसुक दीही तीन मतियारा लगाई के। अब बूढ़ा चढ़ ली, लइके राशन पानी बाड़ी अरी पर का। ऐसा बड़की जीजी सुनी हुई है और कुछ ना है, ये सब आए सुनी ही, तबे उनका दिमाग खराब हो तो गुस्सा में बोली ही, आने से ना बोली ही। अरे रे अम्मा, उन्हन के मुँहे ना लागा भौजैयन के, उन्हन सब लड़ाका है लड़ाका, कंटाइन है ये सब, मुँहे से मुँह ना हारे अम्मा, उनके मुँहे जिन लागा तबे ठीक बाय। सब लेके पी लिया चाय वाय अपन। उन सबसे न मांगबे, का हमार सबका गोड़ हाथ बाय वही, कट कुट ना गबा, उनका सबका टूट टाट गबा, लूली लंगड़ी है गए, का करे, एक दाई सकबे नहीं करती, तो हमारे सब लागब ना, हमारे सब पिता लड़ाई झगड़ा ना करमाई, जानू अम्मा, अब हम सब लेके पी लिया चाय चुई। नहीं बिटिया, जब तक रहबू तब तक एक गिलास पानी लेके ना पीबू। इनका सब का करता लाई दिया देखावे का? ये दिया देखावे का नहीं लाई यही। तो सबका खाना पानी पूछे का लाई यही। ससुर से आई बाटू तो लोटा पानी पूछे, टाइम टाइम से खाना बना के दिए। हाँ बूढ़ा, तू सही कहते बाटू। दिया देखावे आई नहीं, तुमका तोरे बिटियन के बीच में दिया देखावे आई यही। तू का माई बिटिया का एकदम सही कहते है बूढ़ा, दिया देखावे का। ये आई बाटी बिटिया, बिटिया के है रात 24 घंटा बिटिया के गुण गावा करत बूढ़ा टूढ़ा। मोटकी भैंसिया, ज्यादा हमारी बेटन का बोली सा ना, नहीं ठीक है ना, खाए रे मोटकी गदहिया। ज्यादा मोटका भैंसिया बोलियो ना, जौन हमारी बिटिया कहाँ जा खा पानी बनावा, रिस ना लगवाओ, जानू गदहेऊ। पूछत नहीं, आई बाटी हियाँ लड़ाए, झगड़ा करे आई बाटी गदहेऊ, हलवाई लोग के बिटिया। बूढ़ा जाबे करबे, खाना पानी बने काहे ना बनाओ तो हइये, जात ही बूढ़ा। जा, जा हलवाई लोग के बिटिया, हियाँ खड़ी ना हुआ, जा बनावा, जल्दी जल्दी, का खड़ी आहा? घबरा न बुढ़ंचा, घबरा न, तोहर तो बाद में बताओ। जौन घर के धन दौलत, साड़ी, धोती, कपड़ा लत्ता, इतना महंगा महंगा बिटियन के ऊपर लुटाए देती है, सब दाई लाई देती है, तो उसे तो बाद में निपटा बूढ़ा टूढ़ा, चिंता ना करा। बुढ़ाई जाबू तू का एक लोटा पानी न दे बुढ़ंचा, घबरा ना तू। जरूर बोलब, चिंता ना करा, आवे दे टाइम, तो तोहर बताओ बुढ़ंचा टूढ़ंचा, घबरा ना। कि देखना ये, चलो, चलो अपने लोग खाना बनावा जाए। बस भाई, ये घर के पतोह नहीं बन के आओ बा, नौकरानी बन के आओ बा, नौकरानी। चलो बनाओ।